कल काल होए, उछिंद होई जाए। बताओ, खाए पिए सब, पियले हूरे सब, और बर्तन सर्तन हम ही माजी रोज डेली, रोज डेली बर्तनवा हम ही माजी। ये जौन बड़की जीजी ही ना, आपन रवाब कुछ औरे देखावत हिन। हाँ, जाने थी हम घर के मलकिन होई, मलकिन। एक तो बर्तन अतना करिया रहत है, चूल्हा बनाए बनाए के अतना माजो, अतना जोर लगाओ, लेकिन तब्बो सफात नाहीं बाटे। एक हमार बूढ़ा टूढ़ा हिन, इनके जितना मर्जी कइ लो, इनके भतार काटो के जितना मर्जी बर्तन साफ धोई दी, या भतार काटो बोलिहैं जरूर कि जूठ लाग रहेगा, ई लाग रहेगा, ई लाग रहेगा। अपना गा धोई लिए तब जाने ये भतार काटो। और एक जने हमार भतरू हैं, भतरू केहन तू चलाओ, चलाओ बम्बई से बहुत कमाई लिहा है, आओ चलो अंते बांट के रह लिया जाए। लेकिन ये सुनते नाहीं हैं, कहत है तोहरे गलतियाँ होई कौनो। हाँ, मगर हर जगह हमरे गलती होत है, हैं? बैठा हुआ बम्बई में यहाँ कमाए गए हैं और खर्चा जो है बूढ़ा के दे दिया था हमरे, हमहू का 1000-2000 रुपया दे दिए तो हम ना कुछ कैली, आपन कपड़ा लत्ता ले ली, कुछ ले ली, कुछ ना ले ली। लेकिन ये दहिजरी पुतहु ना सुनत नाहीं है। हमार बिटिया कैसे रियागा करे हैं, हमरे सलोनिया कैसे रियागा करे हैं। हुआँ बम्बई में बैठा ना, वहीं से हुकुम करिहैं कि हमरे अम्मा के बोले ना कुछ, हमरे अम्मा के बोले ना कुछ। उनका दहिजरी पुतहु का ई नाहीं देखात है कि हमार कतना जू कच्चा करे इन सब है। हाँ, एक जना बड़की जिज्जी हमार जू कच्चा करे हैं, अपन हुकुम यही में चलावत ही कि घर के मलकाना बस उन्हीं के हाथे में है। अब्बे फोनवा लगाए ना सुबेरे कि चला आओ चुप्पे सुबेरे। हाँ, नाहीं है तो तोहर करनिया बनेबे करनिया। बांट के हमें अलते रखो, हम अंते बनाए खाई। इनके साथे दहिजरी पुतहु के साथे ना रहबे। हाँ, बहुत जू कचाई गवा बाटे हमार। हे ललकी, कुल बर्तनवा धोई गवा? कब से धोती बर्तनवा तू? का हुए बूढ़ा, धोई तो है बर्तनवा, और कतना तिया धोई ली, मार चिल्लाती हूँ मोड़े पाई के। का चिल्लाई थे? मने यही तो पूछना बर्तनवा धोएगा कि नहीं धोएगा? बहुत तू मनबढ़ हो गई है। का मनबढ़ हो गई है? जे हुए जे हमरे ऊपर हुकुम चलावत है, एक जने बड़की जिज्जी हुकुम चलावत हिन, और तू चलावत ही हुकुम। हम कब हुकुम चलाएन है? हम तो यह तो कहेन कि बर्तनवा धोएगा कि नहीं धोएगा, या ना कहूँ भेजा कही देहन है। जब देखो, जब देखो, तू सब हमसे लड़ा करत हो। जब देखो, जब देखो, तोहर सबके तो ई माना हम नौकरानी हुई, घर के छोट पतोह होई के गलती होई गवा है। हम नौकरानी हुई घर के, काम धंधा हम करी, खाना पीना हम बनाए बनाए खुआई, चौका बर्तन हमसे लगवाओ, और का बोलते घासी काट हम अकेल जाए। तू सब का करे लायक हो? बड़की जिज्जी का करे लायक ही? दखिनाहा का करे लायक ही? हम ही कुल कमवा कैली, मने हम घर के छोट हन, छोट पतुआ हन, तो हम ही सब अरहवत है, काम करावत है। अबे चली तो पूछी थे तोरे उनसे, का बोलत है, बड़के पतोह से, अपने मोटकी पतोहिया से पूछी थे और दखिनहिया से पूछी थे कि तू इनसे काम करावत ही? तब और का, हम मने झूठ बोली थे? जे हुआ जे हम ही का रहत है, हम ना रहबे तोरे सबके वहाँ। हम कह देब अपने आदमी के यहाँ कि हमार बांट के अलग कराओ, हम अलग बनाए खाए। हाँ। हाँ बताओ, का बात है, काहे हमरे बम्बई से बुलाए लिहू है? या बड़की भौजी और दखिनहा भौजी, यही सबे ना हमें कचुआए ही, कचुआए। और का बोलते बूढ़ा, तोहर अम्मा, इन्हों हमें जारे भूजे खाई लेते। हम इनके सबके ना रहबे, हमें बांट दियो, अलगे रहबे, वो सही है। बांट दियो, अलगे रहबो, मने अलगे बनइबो खइबो? हमार मतलब तीन भाई है तो तीनों में तू अलग खाई जाबो जुटते। हाँ, हम साथे ना रहबे, तोहे बताई दीत है, हम इनके सबके ना रहबे। हाँ, यही सब है ना, कुल काम नहीं करते हैं कोई। हाँ, सब हम ही कार हवत है, हम सबसे छोट घर के पतुआ हन, तो सब हम ही से कमवा करावत है। घासी हम जाई, घर के खाना पीना हम बनाई, चौका बर्तन हम करी, कोयर सोयर हम करी, और इससे सब बैठी रहत हिन। ई काहे ना रहबो? मने काम कैली तो बेजा कैली हूँ है। तो नहीं, कमवा कुल हम अकेले करी, और घर में कोई मनई नहीं बाटे काम करैया वाला, हम ही कुल कमवा कैली है। नवा शादी कइके लाए बाटे, अतना दिन से मने हियाँ छोड़ दी हवे, अपने तो बम्बई रहत हो, तू देखा तो कुछ। मने देखा थी, देखा थी, मने तीन भाई हैं, यक्के नौता हमरे सबके घरे चलत है। अब तू बांट लिया बाओ, अलगे हो जाबो तो हमार का इज्जत रह जाए गाँव जवार में यहाँ? हाँ चलो, इज्जत तो अपन बोलो ना। हाँ, पूरा गाँव जवार में हम जानी तो तोहार का इज्जत बाटे। शादी गवन कइके चले गए अपने बम्बई कमाए, मेहरारू लड़का छोड़ दियो हियाँ, परा परा गंधात है तोहरे बिना। हाँ। नहीं, तू का चाहत हो? तोहरे लगे बैठा रही, तोहार सकलिया निहारी बैठ के? मतलब सकलिया ना निहारे तो 6-6 महीना लौट तो आवा करो, 2-2 साल सकल नहीं दिखावत हो। तब कामो धंधा न करी, तोहरे लगे बैठा रही, तब सकलिया देखा करी, हैं? का खाबो पीबो, का खाबो? ई बात पे है ना, तोहर समझेन बात, सुनेन तोहर बात। ई बात पहले हम घरे सलाह करवाए अपने अम्मा से, ओकरे बाद देखा जाए, ठीक है? समझियो कि नहीं समझियो? अगर तुम्हें अपने अम्मा से सलाह करे के है ना, तो अपने अम्मा से सलाह करो, अपने महतारिया से सलाह करो, अपने बप्पा से सलाह करो, और जाओ दोनों भौजिया से सलाह करो। हाँ, हम जाई थे अपने नैहरे, रह लियो आपन, आपन राज रख लियो, चली थे अपने नैहरे, समझो? हाँ, जाती मैं, जाए के नैहर चली जाओ, जा, भाग जा, भाग जा।